का खाए रहे थे? काल तेरही रहन में मटर पनीर खाए रहे। कहो सरदार, सरदार, उठब्या यार, सरदार। अरे यार, उठब्या यार, यहीं कल रात में पार्टी कीन के यहीं सोई गया तू। डकवा ना डारे का? ए, उठ रे सारे नकी। कल जोन डकवा डरवइये रहे, डारे ना का? अरे यार, कल के जवन पार्टी तगड़ा होइ गया यार, सबके वहीं मारा लुंडिया सोई गया यार, बतावा यार, पूरा रात बीत गया, घाम फूल गए, घाम फूल गया यार। डकवा काहे ना डारे? अरे तो अपना निकल गया घरे यार, हम सब यहीं सोई गए, पार्टी होइ के बाद पिए के बाद तू जौन जौन लइके आ रहे यार माल पिए के बाद फिर। अब का करी यार, मेहरारू बीमार होइ गया तो। अरे यार, जहाँ डकवा डाले के रहा यार, अब तो यार दिन होइ गया यार, पता ना अब। चला ये तिली सिली उचारा गंजी संजी और का करबे? कतो का है इन्फॉर्मेशन, जानकारी है, कतो डाका डाले के है, बतावा। अब दिने में डाला जाए, का करबे अब? एक जगह बाटे। कहाँ? लल्लू भाई घरे चला। तू तो ऐसे कहता चला, ओकर पारिवारिक है लल्लू भाई। अरे यार, तबो चलबे तो वहीं यहाँ करे मुल्तनवा, सरदार के घाम लगा था, छाता ना उड़ा सका था सारे। रहा दे, आज डाका ना पड़ पाए यार। सरदार, का गंधात है? खेतारी में पहुड़ा है, कौनो सारे ना हगे होइहैं यारी बगल सारे में। हगे खेतारी में केहू ना आया सरदार, आप काल नहाए नहीं यार। अरे तब है जुतिया तोरी माई साथे नागिन डांस करी है, मूड ना खराब करते हमारे। अरे नहाए बे कल नहाए ना गड़हिया में। तो ओका कहे छाता जीन ओढ़ावा जाना ही, हम निकसने के चौके में बैठ गया ही, सारे का देला लाइक सौरिया ही गए। चला पहले डाका प्लान बनावा साला। चला। ई मोजवा यार गंधाता है, हमका लागत है धोए ना ना ढेर दिन से। संगले संगले धोबे ना करते हैं। मुल्तान, हाँ। तू जा पहले मोजा ढोवा माए। चला पहले उठा सबको, पहले चल, चल, डाका डाले क्या जहाँ नहीं काव खाए होए। चला। एक बंद कर, साले लेके जाना, यहाँ पैरासूट उड़ा जाता है लेके। एक बटोरा सब। ई अगर घोड़वा होत तो ज्यादा मजा आई जात, गौना वाले एकदम आदंक जाते न। सही कहा था। अब इस तरह चले होए तो जान ला मारो खाए जुआड़ रहे मा तो है। चला पहले चली आओ, चली, चला। रुक जा, पीछे चला, सरदार आ गए हैं तो। आवा, फॉलो मी। कवन अरे फूटा फूटा साले। हुआँ डाका डाले चलता है यार, हुआँ हूटा बजाता है। कैसे नहीं यार, तू सब मारा था यार, गिरा था यार। का भा, कुछ गिर गया का? सरदार पता नहीं का घुसूरी किया। नहीं, आगे पीछे ना चल सकते यार, का तू सबने? ये भेड़िया रहता है। चला आवा। सुन ले, पीठ चोराए क्यों भागे जिन बता देत ही, समझे? हाँ, डाकू सरदार सिंह जब आगे रहे, टेंशन ना लेके है। ठीक। हाँ, ठीक है? ठीक है। चला आवा। सुन ले, हुआँ हम जो डाकू है, चोरी करे चलता ही, और मतलब शोर शराबा एक पैसे के जिन करे, ठीक है? ठीक। ध्यान से, हाँ, इतना ध्यान समझे, ठीक है? अरे! का बा रे हियाँ पहले? का बा? अरे तो यार, मुल्तान बहुत मार मारब, जान ले, मजाक ना करता ही। कहानी क्या बा? ई लेके चला आया है, जब बताओ तो शोर शराबा जिन के है, ते का लेके चला आया है कहिया। चला। अरे का खाए रहे तू? काल के रही रहन, वही मटर पनीर खाए रही। तब है यार, मीट मसाला गंधवाइन बाटू सारे। साले के, सारे डाका डाले आए, ऐसे मार नहीं है सारे के, ऐसने। आवा जल्दी। ए, उठ रे, सोना कहाँ है? दुई खटिया है, सोते ना है। अबे, माल, माल, डाकू है, माल कहाँ बा? कल ओकर हम नैहरे छोड़ के आए हैं। अबे, गहना कहाँ बा? डाकू सरदार सिंह, गहना। गहना पहन के गए हैं कि हम गहना धरे हैं? को सरदार, लेकिन तोरे पास बंदूकिया कहाँ बा? अरे, बंदूक ना लिया कौनो? सरदार, हम तो भूल गए। चला ठीक है, बंदूक ना है तो कौनो बात ना, हम कहा तू सब बहुत ईमानदार अच्छा डाकू है। वो अब गेहूँ चाउर लेहे जा, अब बंदूक है कल दिखाई जाए, लेकिन हमका। सरदार, पानी उनी मंगाई, पी ले। चुप। का भाई? सरदार, में बजड़ी जौ है। चल, लाई चल, लाई चल, निकल। पानी उनी मंगाई दी सरदार, कहाँ है? फालतू बकवास ना है, इतना समय ना है हमारे पास। चल निकल दे, काम हो गया अपना। काहे बहुत परेशान है? अरे यार, ये तो यार अपने डीपी लगाए के और अपने नाम लगाए के यार, कोई ने कोई चैनल बनाए लिए हैं कैमरा यार। चलता भैया। जय राम भैया रे, हमरे जितना अवधी भाषक भैया है, सबको सपोर्ट करे वाले भैया, सबके धन्यवाद है भैया। तो भैया, ये कॉमेडी वीडियो जो है भाई, आप देखें कैसे लगा, एका तनी अगर अच्छा लगा तो भैया थोड़ा लाइक कमेंट शेयर कर दइहें। और जे चैनल भैया हमारा सब्सक्राइब नहीं किए भैया, सब्सक्राइब कर लेइहें। और भैया कुछ लोग हैं कि हमारे इंस्टा वीडियो जो वीडियो डाल देते, वो था यूट्यूब पे वीडियो डाल देता है भैया, हमारा डीपी लगा ले हैं और हमारे मतलब वीडियो नहीं डालत हैं भैया। हमारा दुइये चैनल है भाई, बस जान ले, एक अखिलेश कॉमेडी शो और एक अखिलेश ब्लॉग कॉमेडी। बाकी भैया हमारा कौनो चैनल नहीं है। ए भैया हमारे कैमरामैन हैं भैया, इनका कहते हैं फ्रेंड वीडियो ले ले। तो ये हमारे कैमरामैन हैं भैया, अगर कहबे तो इन्हों के चैनल वीडियो बनाओ, ना कहबे तो ना बनाओ भाई, ठीक है। लेकिन यहाँ अगर ना बनाओ तो इन्हों भाई गुस्सा जाते हैं ना। दूसरी बात है, फिर इनके हमारे फिर ना बने देंगे, वीडियो बने नहीं मिले। दुई भाई का करब भाई। तो भैया आप सबसे मतलब एक हाथ जोड़ विनती है भैया, आप सब सपोर्ट करें और आप सबका देहाती कॉमेडी के वीडियो अच्छा अच्छा ऐसे लावत रहा, बढ़िया मजा देत रहा भैया। तनी कैमरा ढंग चलावा यार, तू तो एकदम ओलारा चला जाता, जाना बूढ़ा चला जाते हैं हम एकदम। ठीक है भैया, सबको सपोर्ट करा भाई। बाकी कौनो चैनल भाई वीडियो जिन देखा भाई, मात्र दुई चैनल हम बता देते ही, एक अखिलेश कॉमेडी शो है, एक अखिलेश ब्लॉग कॉमेडी है, एक सीएम देहाती कॉमेडी है। बाकी भैया कौनो चैनल ना है हमारे पास, जे डालता है सब फर्जी डालता है भैया, ठीक है। ओके, बाय भैया।